बैठा कती आवा। बैठ जा। हाँ, वो सब देखात ना है। सब आवत ना, सब बात होइ गया है। हाँ। अब देखा, तू जिंदगी के ऐसा बंधन बंधे चलता है, तोका जान ले, हमें कारावास होइ सकत है। कारावास? अरे मतलब, अब मेहरारू के बीचे में, हाँ भैया, शादी बियाह होए तो जान ले, मतलब। अच्छा, हाँ। का बे छंगू? खड़ा हो। खड़ा हो। हट। क्यों बे? लड़की लेके भागत है? हाँ? लड़की लेके भागत है? का यार भैकरा, गजब फंसाए देहा तू। ए, हमरे लगे फोन करके भैया हमका फंसाए दे, बहुत नीक के हमरे साथे तू ना। ऐसे लागत हमका का हुआ थी, बहुत हमार नाम अमर कई दे। जब दिल न लगे दिलदार हमारी गली आ जाना। आराम से। तो यार गंगुआ के सड़ुआइन लेके छंगुआ कहाँ भागत है? जल्दी बताई गंगू से। अरे मोरे करेजा, इतना मेकअप कइके बजड़ी के बाल पीटत है। ये बहुत मस्का लगावत है। जौन ये मेकअपवा लगाए बाटू। तो सामान रस मेकअप कइले कुछ हो जाता है, का बोलत है? आ तो बजड़ी के बाल पीटत रहो, जिने लगाए हो तू, बाद में लगा ले तू। हमार मुँह है, हम लगाई तो ओका कौन दिक्कत होता है? अच्छा, सब बात छोड़ा, पिंकी कहाँ गई? गइन कोट डाले। अरे भैया, गजब भैया, गंगू भाई। का भा? अरे भाई, ले ला काला पेंट लाए, तू मुँह काला कैला, दोनों जने आपन आपन। हम इतना सुंदर है का जौन काला टीका लगाई? अरे, सब बेइज्जती होइ गया, तोहार सब गई जन। कौन बेइज्जती? समझत ना है, ओका साफ साफ बतावा ना। तोहार सढ़ुआइनिया, इनके बहनिया, रफू चक्कर फुर होइ गए। के पिंकी? हाँ। कब तू देखे है? अरे, हम अपने आँखी से देखे, छंगू के साथे। ये लगभग गए? हाँ। आज तो बाटू कोट डाले गए हैं। हाँ, तो हमका ये बताए गई है ना, तो हमका का पता भाग गई है। अबे इधर गए हैं रोड किनारे। अरे चला जल्दी, चला। पकड़ी जाए। अरे पकड़ो, लग जाता है यार। अरे भगावा यार। और जन भगावा यार। ले ले जल्दी। अरे गंगू सलवाइन बात है। अरे यार ले यार जल्दी यार। और कोई चला नहीं यार, भाग गई है भाई। अरे रोको यार एम्बुलेंस। कहो हिम तो आए नहीं यार, कहाँ गए? हमार बहिन मिलत ना, अब का होए? का होए का अब? अब 9 महीने बाद पता लागे जौन होए। अरे अपने अम्मी बाबू का जवाब देबै हम, एक हम कहत ही। तू उल्टे सोचत हमेशा ही। सब तोहरे कमी है। का हमार कमी है? तोका सब पता रहा होए, कैसी बतलात यहाँ, कैसी नहीं। अरे हमका पता हो, तुम हियाँ बोलाए, बोलत है अपने खियाँ। अब भाग गई तो हमार गलती निकालत है। गंगू। हाँ। जंगल बहुत बड़ा है गुरु, आ हेमे हेरब जान ला रिक्स है पूरा। कहत ही? हाँ। आवा चला रिपोर्ट लिखा दी जाए। हाँ लिखाए दे, बैठक थोड़ी है यार, इज्जत वाली बात है तो है, मान सम्मान वाली यार। तू चल बे साथे। यार देखा हमरे पास काम है, इतना तो हियाँ तक आइए बहुत है। चलो ठीक है, चला हम तो चली जाए फिर। चला। ई बतावा। हाँ। जब जानत यह भागे जाता है, तो का करे लहंगा पहन के आया है? हाँ, तो का करे, जल्दी जल्दी में पहन ले। जल्दी जल्दी पहन लिए, इतना मेकअप करके आया है, तू भागे? तो का भुआ? दौड़ी पावत ये है, पकड़ाई जाई तो मारत हम जाइत। चला हम दौड़ लेबे। दौड़ लेबू, चला आवा जल्दी जल्दी। आवा। अगर इतना हम ग्राउंड पे दौड़े होइत ना, पुलिस की नौकरी पाई गए होइत। तो कहाँ ना दौड़े? अरे, अब काम पड़ा दौड़ा ही। कहत ही? का? थक गवा त बताओ, गोदी में उठाई लेब। थकी तो ही, लेकिन तू रहत गोदी में उठावे के। काहे? चले न पउब्या। काहे न चल पाउब, बता दिए। चल अपन। तो इतना कुछ है। चल ना पावत ये अपनो कहत हमका है। हम तो जानत रहे हाईवे मिले तो पटरी मिली है। तो का बा, चला ना आराम से। हाँ, चलत ही। आराम से चला। हाँ, तेजे तेज चलबा का हो जाए। हेलो। अखिलेश भाई। हाँ। कहत ही यार, हम उनका गंगू के सढ़ुआइन भगाए लाए। तो हम का करी भगाए लाए यार? अरे हम बतावत बरे ही यार, पुलिस आए तनी देख लेहा। लड़की तू भगावता, गंगू सढ़ुआइन तू भगावता, ओकरे बाद कहता पुलिस आवत हम देखी, हम का करे देखी? अरे यार, असल में जानता है? हाँ। पुलिस पहले वहीं पकड़त है, जैसी लास्ट बार बात भा रहा था, यही बरे हम तोहरे लगे फोन करे। पागल है का, रखा यार। अरे सुनबे, हेलो, हेलो। फोने काट दिहिस। चला। ये बताइए, आपका क्या मैटर है? साहब, हमार सढ़ुआइन भाग गया है। नहीं साहब, हमार बहिन भाग गई है। ये कौन है? हमार मेहरारू। ये बताइए, आपकी बहन और इनकी सढ़ुआइन अलग-अलग हैं क्या? नहीं। चमेली, चमेली हमार जान। चुप! साहब, थोड़ा पढ़ी लिखी कम ही है ना ये। हाँ, चलिए ठीक है, नाम बताइए। जे लइके भाग है ओके साहब, कि आपन? पहले अपनी सढ़ुआइन का नाम बताइए। चमेली। पिंका। चुप! हवलदार। हाँ साहब। इसको समझाओ यार। बोलिए। पिंका। पिंका। कौन लेके गया है? छंगू। छंगू। बाप का नाम? नंगू। नाम बताइए। चमेली। चुप! साले दिमाग खराब करके रखा है। साहब, आपन? नहीं, हम अपना लिखें। हमारा गंगू। गंगू। पत्नी का नाम? चमेली, I love you. पत्नी का नाम? दुखना। दुखना। दुखी रहती हैं क्या हरदम? नाहीं साहब। चलिए ठीक है, अपनी सढ़ुआइन का नाम बताइए। पिंकी वर्मा उर्फ छिपकली। पिंकी वर्मा उर्फ छिपकली। कौन लेके गया है? नंगू। चुप! कौन लेके गया? छंगू वर्मा। छंगू वर्मा। Son of? Nangu वर्मा। पता? पता साहब, बोलो। साहब, चौबेपुर। चौबेपुर। चलिए ठीक है, एक काम कीजिए, आप अपना मोबाइल नंबर लिखिए और जो लेके भागा है उसका मोबाइल नंबर लिखिए। ठीक है साहब। चमेली, हम तोके कबो न भुलाब। अभी अंदर आएंगे ना, इतना मारेंगे ना। चलिए ठीक। साहब, कब तक मिल जइहीं? यार, कब तक बताएं, अब ढूंढेंगे, इसी नंबर का जो है कॉल डिटेल निकलवाएंगे, जब पता चलेगा तो हम बताएंगे। ठीक है साहब। काती साहब। हाँ। इनके का मैटर है? अरे यार, पहले तुम अपना मैटर देखो। एक लड़की लेके भागा था, फिर वही लड़की एक लड़के को लेकर भाग गई, इसको सदमा लग गया। चमेली, तू चली आवा। शांत रहो यार। साहब, चलते हैं। चलिए ठीक है, जाइए। हवलदार। हाँ साहब। एक काम करो, इसको पागल खाने भेजने की तैयारी करो। ठीक है साहब। चमेली। कोई है घर में? हाँ साहेब। हाँ साहेब। ये बताइए, तुम्हारे गांव में कोई अखिलेश वर्मा है? हाँ साहेब, बगलिया हैं। तुम्हारी सढ़ुआइन को भगाने में उसी का हाथ है। साहेब, वो तो सथवा सथवा हेरवावत रहन। फोन से उसी से बात हुई है लास्ट में। साहेब, चला मिलवा दी। चलें। यही है अखिलेश वर्मा? ना साहेब, उनके पिताजी हैं। ओए बुड्ढे, ओए। हाँ साहेब। तुम्हारा बेटा कहाँ है? कहीं पे है। बुलाओ उसको। बुलाएं? हाँ। तो साहेब, कौनो बात है का? अरे बुलाओ पहले यार उसको, लड़की भगाया है। अखिलेशवा, अखिलेश। हाँ बाबू। अरे हियाँ आओ क्या? क्यों, अखिलेश वर्मा तुम्हारा नाम है? हाँ जी साहेब। अच्छा, कितना पैसा मिला है तुमको लड़की भगाने में, हाँ? लड़की? हाँ। हम लड़की कहाँ भगाए साहेब? अच्छा, रुको, अभी दिखाते हैं कौन भगाया है। बाबू, हम कुछ ना किहे ही। पहले सुना जौन देखत हा। अखिलेश भाई। हाँ। कहत ही यार, हम उनका गंगू के सढ़ुआइन भगाए लाए। तो हम का करी भगाए लाया? अरे हम बतावत बरे ही यार, पुलिस आए, तनी देख लेहे। लड़की तू भगावत आ। ये बताइए, आवाज तुम्हारी है ना? साहेब, आवाज हमरे है। हाँ। लेकिन आवाज जे डबिंग के है, नंबर 1 केरे है। पागल हो क्या? हाँ? ये डबिंग लग रही ये सब कावा करती है तू? बाबू, ये कुछ ना बाटे। साहेब, हम सही से बतावत हई, एमे हमार कौनो हाथ ना, से हमरे लगे फोन के रहन बस वैसे। हम कॉल डिटेल निकलवाए हैं, तुम्हारा नंबर मिला है, तुम उससे बात किए हो, ठीक है, तुम चलो थाने पहले। अरे साहेब, वो हमरे लगे फोन के रहेन, हम ना के रहे हैं। अरे कोई भी किया हो यार, तुम बात तो किए हो। बोले कौन जरूरत रही साले लेके? चलो, यार बाबू, तू कुछ चलो, चलो, वहीं थाने में बोलना जो बोलना, चल। चल। गेट बंद करो। ये बताओ। हाँ साहेब। कैसे कैसे प्लानिंग किए तुम लोग भगाने में? अरे साहेब, कुछ प्लान ना है ना, बस हमरे लगे फोन के हमका फंसाए देहे बा, बस जान ले। अच्छा, तुम ऐसे नहीं मानोगे। हवलदार, डंडा लाओ तो। अच्छा साहेब। अरे साहेब, एका सब का करिहैं? चल बता। अरे साहेब, सही बतावत है, बस हमरे लगे उल्टा फोन के हमका फंसाइस है। उल्टा फोन किया? हाँ। उल्टा फोन अरे किया? राम रे साहेब यार। चल बोल, अभी भी टाइम है, बोल। सही कहत है साहेब। एक काम कर। हाँ। तुम उसको बुलाओ, चाहे जैसे भी। अरे तो हमरे बोला, जब भाग गया तो कहाँ आए हियाँ? जब भाग गया तो फोन से बात क्यों किए, हैं? बात क्यों किए भाई? बुलाओ उसको पहले, फोन लगाओ। फोन नहीं लग रहा है। लगाओ दे साहेब, वाईफाई देंगे। वाईफाई? हाँ, नेट खतम हो गया, मतलब वो रिचार्ज खतम हो गया है। तो वाईफाई से बात होगी, हैं? वाईफाई से बात होती है? चल, लगाओ तो ही। हेलो। कहाँ हा छंगू? अरे यार, हम तो बाहर आइए, बतावा। अरे हम कहत रहे लई चला आवे, असल में उनके माई बाप सब मान गए बियाहवा खातिर। मान गए? हाँ, हाँ, सब लखत हाँ, हम अपने घरे यही ठीक है। यार, ये हमको विश्वास है ना, हो गया जब मान गए। नाही यार, आज ढेर बातचीत करे है तो मान गए हैं, कहेन बुलाए ला बियाह करा दीन जाए, तो हम कहे चला आवा यार, का मतलब है इस तरह बेइज्जती हुई। चला ठीक है, हम तोहार ई एहसान कबो न भूलब यार। टेंशन न ले यार, तोरे लिए हम हमेशा खड़ा रहब रात दिन यार भैया, आवा। चला ठीक है, रोवत का है यार? अरे खुशी के मारा बे। चला ठीक है, रखा फिर। ठीक है। चलो ठीक है। साहेब घरे चले के पड़े। चलिए। बैठा है कहती आवा। बैठ जा। हाँ, वो सब देखात ना है। हाँ। सब आवत ना, सब बात होइ गया है। हाँ। अब देखा, तू जिंदगी के ऐसा बंधन बांधे चलता है, तो का जान ले, हमें कारावास हो सकत है। कारावास? अरे मतलब, अब मेहरारू के बीचे में, हाँ भैया, शादी बियाह होए तो जान ले, मतलब। अच्छा, हाँ। का बे छंगू? खड़ा हो। खड़ा हो। हट। क्यों बे? लड़की लेके भागत है? हाँ? लड़की लेके भागत है? का यार, भैकरा गजब फंसाए देहा तू। ए, हमरे लगे फोन करके भैया हमका फंसाए दे, बहुत नीक के हमरे साथे तू ना। ऐसे लागत हमका का हुआ थी बहुत, हमार नाम अमर कई दा। गजब बोलाया है, शादी खातिर मान गया है। हाँ, साहेब, अरे माना। हाँ, चलो अभी शादी कराता हूँ ना, वहीं जेल के अंदर। का बे छंगुआ, तोका हमरे सड़ुआन मिली भगावे क्या? साहेब, हाँ। आपके सामने यहाँ जौन इनसे उबाले को उबाल लिया। क्या उबालें? हाँ? अरे बतिया। अरे उगलवाए ला साहेब। अच्छा हाँ, जौन उगलवाए को उगलवाए ले, अब देखा। क्यों बे, ये बता कैसे प्लान किए तुम लोग भागने का? का जरूरत है? साहेब, वैसे हम आदमी के चक्कर चलत रहा है। चक्कर चल रहा है? शादी खातिर मानते ना। अभी नाबालिग लड़की लेके भागे हो? नहीं, 18 पूरी है साहेब। अब एक महीने कम यहाँ यार। अच्छा हाँ भाई, तू जानत होबे। अरे देख, महीने भगा के ले गए, हम जानत रहे, होई जे वही में। चलो, चलो, अभी पूरा करते हैं। देखा साहब।